नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई में। आज हम बनावे जाइत है आम के लौंजी, यानी कि कच्चे आम का एकदम झटपट से बन जाने वाला अचार। तो ये अचार इतना तो स्वादिष्ट लागत है कि आप झटपट से बनाए के कबो भी खा सकत हो। तो अगर आपका आज का ये वीडियो नीक लागी तो लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ चैनल का भी सब्सक्राइब कर दियो। तो चलो देखा जाए कस के बनी। तो एका बनावे खातिर हम हियाँ ले लिहन आम। ई लगभग आधा किलो आम रहा है। एका हम धोए के, छील के और छोटा छोटा कट कर लिहन है। ये मेर के छोटा छोटा आम रहा, अगर आपका बड़ा आम हो तो और छोटा कट कर लिहो। तो हम यहाँ कढ़ाई में डाल दिहन है 3 बड़ा चम्मच तेल और एमन हम डाल देबे थोड़े 1 छोटा चम्मच जीरा, आधा छोटा चम्मच मेथी और दुई लाल मिर्ची, जौन सूखी लाल मिर्ची होती है ना, वहका काट के एमन डाल दिहन है। एका हल्का सा चलाए के भून लो मध्यम आंच पर। तो ये हल्का सा भुन चुका है। अब एमन हम डाल देबे हल्दी पाउडर 1/4 चम्मच। और हियाँ आँच का एकदम धीमा राखेन है ताकि हमार हल्दी जल ना जाए। एकरे बाद में एका हम भूज लिहन है, एमन हम डाल देबे आम। तो आम का डाले के बाद में आमो के हन एके साथे 1-2 मिनट तक अच्छे से भून लियो, आँच का मध्यम राखियो। एके बाद में एमन हम डाल देबे भुना और पिसा मसाला। तो एमन हम डालेन है 1 बड़ा चम्मच खड़ा धनिया, दुई लाल मिर्ची, सौंफ, जीरा, अजवाइन और यह सबका डाल के और अच्छे से भून के और दरदरा पीस लिहन है। बहुत ही बढ़िया ये मसाला होत है। आप एका एक बाजी डइहो, ये मेर के बनइहो तो बहुत ज़्यादा अच्छा लागी। तो ये मसाला भुना रहा तो एका 1 मिनट तक अच्छे से मिक्स कर दिहन है। ओकर बाद में हम यह गुड़ डाल देबे। तो ये हम लगभग 200 ग्राम के करीब में गुड़ डालेन है। आप चाहो तो गुड़ का थोड़े ज़्यादा या फिर थोड़े कम कर सकत हो अपने टेस्ट के अनुसार। अगर आपका ज़्यादा मीठा पसंद है तो थोड़ा और गुड़ डाल लो। यहो का डाले के बाद में हम 1-2 मिनट अच्छे से मिक्स कर लिहन है सब चीज़ का। एमन हम डाल देबे पानी। तो हम छोटी गिलास से 2 गिलास पानी डालेन है, लगभग 250 ग्राम के करीब में पानी है। और यहो का एकदम अच्छे से मिक्स कर दिहन है। अब एमन डाल देबे नमक स्वाद के अनुसार। तो हम 1 बड़ा चम्मच नमक डालेन है एमन। और एका बढ़िया से मिलाए देबे और एका ढक के लगभग 7 से 8 मिनट तक पकाए लो, या फिर तब तक पकाओगे जब तक कि आम एकदम अच्छे से गल ना जाए। तो एका ढक देव, मध्यम आंच पर धीरे धीरे एका पकाए देव। तो लगभग 7-8 मिनट हो चुका है, तो एका खोल के एक बाजी हम चेक कर लेबे। तो आप देख सकते हो एकदम अच्छे से ही पक चुका है। आप चाहो तो एक काम कर लियो, इसे दबाए के चेक कर सकते हो, लेकिन ये आम एकदम अच्छे से पक चुका है। आप देख सकते हो ये काफ़ी गाढ़ा भी हो चुका है और जब ये ठंडा हो जाई ना तो और ज़्यादा गाढ़ा हो जाई। तो हम गैस का बंद कर देइत है, एका निकाल लेइत है एक बर्तन में। तो एका हम एमन निकाल दिहन है। आप देख सकते हो कितना ज़्यादा झटपट से ही बनेगा, एकदम स्वादिष्ट ही झटपट से बन जाला अचार है, बहुत ज़्यादा बढ़िया लागत है। तो एका आप अपने घरे बनाओ, मैं कमेंट करके बताओ कि आपके रेसिपी कैसे बनी रहा। अगर वीडियो नीक लाग हुई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। मिला जाए अगले वीडियो में, बहुत बहुत धन्यवाद।